घर ले लिया, डिब्बा खटइयो ना है ना। जौन तोहार इच्छा का तौन ले ले, हम तो कहते साइकिलियो ले ले, तोका काम दे। साइकिलियो ना काम दे, बस ये खटइया अचरवा ले बस। ले जौन मर्जी का है, पैसा कौड़ी कतो ना है, पता ना है कान के यहाँ। पैसा बा तबे तो आए ही ले। कहाँ बा पैसा? या, ले दे निकाल के। तू एका कहाँ से निकाल लाऊ? ए, हियाँ आवा तो। सुनता है? का बा? हियाँ आवा। का बाटे? भूख लागा, जा कुछ खनवा बनाई ले। तू कुर्सी ले हियाँ बैठी रहबू, हुआँ बैठी रहबू, घरे में बैठी रहबू, तू महारानी हो का, का तो कहे? अरे तो यार, बियाह कीने तो इतना करे न पड़े तोहका। जब ना तब हमका ऑर्डर देत रहबू, जाके बनाई ले। जा किचन में हिल जा, जा देख ला, खाना बन के तैयार है। चलिए हाँ। अबे हमका जानतू ना, जान ले, गलत आदमी तो है, जान ले, शादी बियाह भा है। भौजी, खाना बनावत हैं तो, लेकिन सही से बनाए ना आवत है, नमक भर देते हैं, ज्यादा खवात नहीं। अरे तो खा को खाना है, जिन खा करा। बता, बता, भर देथिन। अरे तनी कमे डाल दे करो, बाद में ऊपर से डाल सकत ना। तो का हम नीचे डाल का बटुए छेद कइके? हम तो ऊपर से डाली थे। अरे वो से यार खात कहीं। खात की कइके? तब का भाई नींबू गाड़ लेगा तू, सही होइए नमक। जाए निकाल खाना खा ले, ठीक है, हम ज्यादा पानी भरे, बर्तन धोवे के हमका। चला ठीक है, जात ही। इतना गर्मी में खाना ना बनवाओ, अगर नमक तेज हो जाए तो फिर तू रहा करा किचन में इनके साथ है। नहीं, बहरा तो है बाबू, एसी लगवा जहाँ बैठी बाटू, हियाँ तू। अरे हियाँ कुछ हवा चलती है, बिना पेड़ के तरे बैठी है ही। हाँ, हवा चलता है, देखो ना तूफान आ गया ना तो गिरू जाए लगी तो अब ऊपर। बर्तन तनी सही धोवा करा यार, तू जूठ लाग रहा है। अरे तो भाई बहाए के भाई मारा भी तो का। अब सही बात बताए, बताओ तो बहाए के मारबे। आए तू धो दे करा। हम काहे धोई, आपे धोवा। धोवा, तब तो पाई जाबे बना बनान खा लेबे, ना तो घूमबे छोड़ फुलाई के। का का बनाए है अच्छा आज? जाए देख ले किचन में का बना है, दल कोचवा खाबे? दल कोचवा? हाँ। अरे यार, ओका हम ना खाए। तो का लेबे, मुँह नोचवा? अच्छा, आपन काम कर, जाए बर्तन धोवा तू। अरे सब लौंडन के हम तो कहब कर जिन हो प्यार हो। अरे सब लौंडन के कहब हम तो जिन करे हो प्यार हो। मेहर करे हो आराम हो, हम करी हो काम हो। मेहर करे आराम हो, हम करी हो काम हो। ना, ले दुई बर्तन इहो धोई दे। नौकर बनाए धैले है का यार तू? अब यार धोवत है तू तो और का दूसर के वाई धोवे? बता, बता, दिन भर हम 10 दाँय खाबे तो हम चली बर्तन धोई, इतना बर्तन धो ले, इतना बाकी है तो चली फिर धोई। 10 दाँय खाई थी हम? बता, बता, 10 दाँय ना खाऊ का करते तू? दुइये दाँत खाई थी। बता, बता, कुल बर्तन बटोर लेके चला, बता। अब हम अकेले ना खाए, भौजी खाई ही। हाँ, तो जब धो दे, समझ ले चला, अगर ई ना खाए के बाद 1 घंटा धई दे बर्तन। अरे, अबे धोते तो है। जा, कौनो से उठाए लाओ बर्तन हो और। खोपड़ी सन का होत रहा था सब जने। सब अपना दोपहरिया में आराम करे, हम चली बर्तन धोई। केहू जिन करा भैया लब वाला शादी, केहू जिन करा भैया लब वाला शादी, आई बर्बादी हो, अटई बर्बादी। है ना, ला यार, एक एक दाना सब खा ले रहे हैं, दोबारा जोड़ के रात लेके आए हम। एकदम पागल हो गला, सनका का बे त एकदम। का भाई? अरे तोसे मजाक करे, तू चला के हकीकत मुँह लावे। अरे, तो हम दिल पे ले लीन ना ओकर। अब भाई दिल पे ले ले, भाई, हम तो दे दे भाई फिर। ले ले धोवा पर, हम धोम ना, चला यार तू। यार, तुहन कहे जा, कौनो वाला बर्तन ले, अब लाई थे, गले धोए दे ना। मांग के लावत है भौजी हरेस तो। तोका अगर कह दे जा अपन माई पकड़ ले जाओ, नहीं हमें धोए तो जाकर लिए हुए उनका। अबे पता नहीं कहाँ से लिया है वो। पता नहीं कहाँ लिया हुआ। ले ले अपन धोवा, समझे ना है। हम आऊ जाते वापस का, ये बताओ तो अब धो। ऐसे बर्तन धो दो जो भी है ये हमारे। हेलो, सिरका ले लो, अचार ले लो भैया। बहुत बढ़िया सिरका है, एक नंबर अचार है। ए भैया, कहो, ए बड़काऊ, अरे तू उठा यार, तई अचार ले लेता हो। अचार है, सिरका है, सब कुछ वह ले लिया। ए भैया, कहो, यार, तस्ते सो गया है। ए भाई। का बाबू? यार भैया, अचार ले ले, सिरका ला रहा, बहुत मस्त ले ही। या भैया, देखा, एक नंबर अचार है, सिरका है, चाहे जो ले, कटहरे के पेड़े के है, ओ, मतलब कटहरे के है, आमे के पेड़े, ओ, आमे के है। चलो, ठीक है। ए भैया, ए यार, पैसो दे जाबे यार। केस पैसा यार, तू तो बोला के ले आए भैया, चला सिरका अचार ले ले। अरे तो यार, वैसे ले जाके ना कहे तोका हम। तो? बेचे लाए है यार। अच्छा ही बताओ, तोरे दिमाग उमाग है कि नहीं? का भा? का भा ना बताओ, मनई सोत रहे तोका उठा के सिरका अचार बेचबे तू? अरे यार, जब हम कहती गाँव भला है तो और कैसे बेची हम? गाँव भला ही और कैसे बेची हम? बताओ, इतना बढ़िया सोत रहे, आग मारे नींद खराब कर दे दोपहरिया में। तो जगह दिन का तो खराब लागत है, मान ले तोरे पास अचार ना रहन होए तो। अरे यार, हमरे बना के रखा है, जानता है, अचार सिरका सब। मतलब ना लेबे? ना है यार, दिमाग खराब कर दिया। देखत ही। पहले ग्राहक ऐसे होई कि का बताई हम। आइए भैया, सिरका ले लो, खटाई ले लो, अचार ले लो, ये ले लो, एक नंबर अचार है भैया। सिरका ले लो, अचार ले लो, खटाई ले लो। हाँ, हेलो भैया, बिजली ऑफिस बोलता है? अरे हाँ, हम इन्हें फोन लगाए, एक भैया, पिपरे के पाती बहुत तेज हिलत है। हाँ, हाँ, ओकर देखा लाइन काटा ना, आन्ही आवे वाली हमका लगता है। ठीक, ठीक। अचार ले ले। अरे यार, जेबी में पैसे ना, ना, अचार उचार ले ले। अरे ले ले, बहुत मस्त है, अचार है, सिरका दोनों है। भैया, हमका अचार न चाहे, तू ऐसे पतली गली से भैकरन इनका 2 मिनट रोके रहा तो। काहे बे? अचरवा लेबे। रुका रहा, आवत है। आवत है बे, करो काहे के? पता ना कान क्या करे लागत घर में। आवा जल्दी। हम दुई अचार दे देता हूँ। यार, बड़ा पागल आदमी है यार, हम बेचे नहीं कराए थे, बताओ तो, भाते में दे दिए अचार तोका हम। अरे, दाल लाइन अब दुई अचार दे देबे तो का होई जी? चुप रहा यार, फालतू बात बोलत है। अरे, यहीं पे तो रुकाए, हम दुई ठे दे देना है अब। कबे और कुछ ना घरे खाए भी ना? ना है, का है? मतलब, ये बेचे निकला है तो ओका खाए भी ना अचार दे ये। अरे, दुई अचार दे, 10 रुपये ले लेना। भैया, खुल्ला ना बेचब, एकदम सील पैक डिब्बा है सब। न देबे? ऐसे 10 जने का होते ले भात पहुँच जाए, इनका अचारे खत्म हो जाए। तब बतावा। सब के लग पहुँचे यार, हमें पहुँचे ही तो। हम कहते हमारा धंधवा करे कौन मतलब है? दे दे भाई, दे दे यार, दे का मतलब है? खाइन मिनत बेचत है। अचार चाहिए। अरे तो अचार निकालते ही। हमको खटाई दे जा रहा है। हाँ, तो ओकर दाली में डावे भी ना खटाई गई है। अचारे तो आई। यार, ऐसे चार जने मिल जाए तब तो हमारा धंधा हो ही गया। का बताओ, का बेचत है ई? अरे अचार है, सिरका है। अचार सिरका बेचत तो है, लेकिन अपन शरीर देखत है, एकदम तुहूँ खटाई तरह झुराई गया है। अरे यार, इतना घाम आ, दिखा नान का तोका। अरे घामे में बेचत है, ठीक है, लेकिन जूड़े में निकला करा। खर्चा भा। का भाव देता है अचरवा सरकवा काका? 80 रुपये किलो है आमे वाला ही। और वहाँ 120। ऐ सरकवा? सिरका सही ना, नहीं, हमका लगत है ना। ये 90 रुपये लीटर है। सही कम है सिरका नहीं? अरे ठीक है, एकदम मस्त ऊ सिरका। ना भाई, सिरका मस्त ले ले हम लोग आते हैं। 2 लीटर है ये वो है, एक आधा ना देबे? अरे एक ले ले। ये कितने का है? वो कम से कम 300 के है। इहे दइ दे फिर। अरे पागल, यह का नाम भरे बच्चा भरे डिब्बा में 300 का अचार, इतना महंगा अचार खाबू तू? हाँ, तो कहीं खरीद के लौटा ना ले भैया। ले तो बाटू, सब अपने खा तू, कब हम पउबो करबे? तोका कौन जरूरत है खाक सिरका अचार? हाँ भाई, हमारे मुँह तो है ही ना, ना हमका का जरूरी है, तू सब तो खाए जाना तू। ये एक डिब्बा मोक दे दे अचारवा। हाँ। भैया। हाँ। अचरवा तो एक नंबर है, दू ठे। अरे हट जा यार, बताओ तो दिख रहा है धंधा करे, बता, बता तोका हम बाटनी बाटी। ले। पकड़ ली। नाहीं, हम लेके चली जाबे। का भई, ले आ, खटाई आ का? खटाई आई। एक काम करा, साइकिलिया के रेटो पूरा दे दे। कितने का दाम बोला तू? अरे यार भैया, अपन रोजी रोटी छोड़ के देब हम? ए, बेचैन तो निकरा है तू। अरे यार, साइकिलिया का रेटवा मांगत है। अचरवा लिया, सिरकवा लिया, सब कुछ ले लो। खटैया कैसे देता है? यह कम से कम 250 रुपया का है। हाँ, 250 रुपया, एक मिनट, 250 का यार। ले लिया। जी, छाप छाप बतावत है, 250 का है। अरे लिखा है भैया, कंपनी छापा, देख ले यार। अरे सब घरे छाप देते हैं। घरे ले लिया, डिब्बा खटैयो ना है ना। जौन तोहई छका तौन ले ले, हम तो कहते साइकिलियो ले ले, तोका काम दे। साइकिलिया ना काम दे, बस यही खटैया अचरवा ले बस। ले जाओ, मर्जी का है। पैसा कौड़ी कतो ना, पता ना कान के यहाँ। पैसा बा तबे तो आए ही ले। कहाँ बा पैसा? या, ले दे निकाल के। तू एका कहाँ से निकाल लाऊ? सब हेर के तबे लेके आवत है, अचार सेर कर ले। ए, तोरे जेबी में रहा, और कहाँ रहे? पागल यह का है? कहाँ बा हम पैसा? एको पैसा देखा है, हम है कब? या बा, ए माँ, अबे हम देख के या बा। ले दे यार, तू बचावत रहा थे। कितना बा बे टोपिया, बताओ। अरे, तै होश में बोला भाई, 500 रुपया का भाई, अचारे का है, 350 रुपया का भाई, सिरका का है। 850 बताए ना? हाँ, पूरा। जोड़े ना यार, बेचत आई हैं। पढ़े का महंगा है? ना है, कमरा में पढ़े। और का दुआरे पढ़त हैं सब? कितना होई पैसा ई? 1000 है। 1000 है ना? हाँ। 50 रुपया घरे ठंडा ले जाए। अच्छा। 100 रुपया घामे मेहनत करता, अपन खर्चा धइला, ठीक है? ठीक है। अच्छा, एक बात वही पूछो ये रहे है। का? तोहरे मालकिन का, मतलब, वहाँ का एकदम हाँ, तंदुरुस्ती है। तंदुरुस्ती है? हाँ। तब तो झुरा राहटा होइन गया है। ठीक नहीं यार, वह बात है, का तो घामे में दौड़ी थे, ओकरे बाद खूनो निकलवाए है दो बोतल। बेचत है का? हाँ। ओकर ना ले हमें। अरे तो यार, हमें बेचब, ओकर घरे बेची कमरा पर। जा ठीक है, तो आप फिर बेकार है तू एकदम।